लो चली मैं अपनी अम्मा को बाजार लेके, लो चली मैं। हाँ, लो चली मैं अपनी अम्मा को बाजार लेके, लो चली मैं। अरे बहिनी, गाना वाना ना गावा भाई, संभार के चला दादा। अरे तिनचे धीरे धीरे चलावा हो, बहुत डर लागत बे हमरे, बड़ा तेज चलावत है दादा। अरे चुप रह तू माई, चलावत हई हम, तू तो नहके डराती है। ए नाही बहिनी, बड़ी गाड़ी आवती है दादा, डर लागत बे हमरे, कहूँ ठोक ना दिया। जे नाही अम्मा, ठोकब ना, त बैठी रहू नीक के हमका पकड़ के। ढेर दिन के बाद गाड़ी चलावे के पाए है, आज चलाउब हनहनाई के, केहू हमें पछारी ना पाए। ए नाही बहिनी, धीरे धीरे चलावा दादा, तोहरे तो डरी नाही लागत बे। अरे चुप रह माई। अहि रे मोरी मैया, अरे हे बहिनी, एक चीज तो भुलाइन गई। का रे माई, का भुलाई गए? ए बहिनी, आमलेटवा तो लगउबा ना किहू मुड़वा मा। बिना आमलेट लगाए के गाड़ी चलावत तो पकड़दारी होई जात है, पकड़दारी। पुलिसवा पकड़ लिया थे बहिनी। आमलेट? कौन आमलेट रे माई? ए बहिनी, वही जौन मुड़वा में लगावा जात है। जा माई, आमलेट नाय कहते वका, आमलेट नाय कहते अम्मा वका, हालमेट कहते, हालमेट। हाँ बहिनी, वही चाहे जवन कहत हुए, मुला वका लगाई लिया बहिनी, से सुरक्षा रहत है, सुरक्षा खपड़ी वपड़ी के। भगवान न करे, मुला बाई चांस मनई कहूँ गिर उरी जात है तो मूड़ उड़ बचा रहत, फूटत नाय। अरे माई, सही कहत है, हालमेटवा तो लगाउब जरूरी है ये बा। पछवा टांगे है माई, लगाई दे, लगाई दे हमरे मुड़वा में। हाँ, अब सही बा। रे नाही माई, अबही नाय सही बा। जतने सुरक्षा चलावे वाले के बा, उतने बैठऊ वाले के चाही। वही बगलिया एक हालमेट और टांगे है माई, ओका तै अपने मुड़वा में लगाई ले। हमहू लगाई ली बहिनी? हाँ माई, हाँ, जे बैठे वहू के लगावे के चाही। हाँ, ठीक बा बहिनी, लगाई लिया थई। लगाई लिहू माई? हाँ, हाँ, लगाई लिहन बहिनी, लगाई लिहन। चला, अब कौनो डरी नाई ना। अब चलाई खूब हनहनाई के गड़िया। अरे नाही बहिनी, हनहनाई के ना चलावा दादा, आराम से चलावा। ये तो बहिनी कहूँ झटका लागे हम गिर जाई और तू देखबे न करा। जा माई, अरे ना अम्मा, हम गिराउब ना तहिका। हमका पकड़ के बैठ जा खूब नीक के और नजारा देख चारी वारी। ला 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 ला। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ओ जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। उड़ले, उड़ले, ओ। उड़ले, उड़ले, ओ। हाँ माई, अबही क बढ़िया काम किहू। हाँ, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। हो, हाँ, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। मौत आनी है, आएगी एक दिन, मौत आनी है, आएगी एक दिन, जान जानी है, जाएगी एक दिन, जान जानी है, जाएगी एक दिन। ओ ऐसी बातों से क्या घबराना, यहाँ कल क्या हो किसने जाना। वाह रे माई वाह। ऐसी बातों से क्या घबराना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। उड़ले, उड़ले, ओ। उड़ले, उड़ले, ओ। वाह रे माई वाह, मजा आइ गे, मजा। अच्छा चला बहिनी, हाली हाली जवन खरीदे क होए खरीद लिया, ना अब संझा होइ जाए तो जुड़ाई लागे। हाँ, सालो स्वेटर ना पहिरा ओढ़ा गबा अपने सब। अरे अम्मा डेरा ना, बस 5 मिनट में अब्बे पहुँचाई थी। अरे मोरी मैया रे, का रे बहिनी, ई कहाँ लइके जात है? कहाँ लइके जात है? वही बजरिया तो लइके चलत है माई। अरे बहिनी, ई तो तोरे ससुररिया वाली रहिया हुए। अरे माई, तै तो चीन्ह लेहे। अरे बहिनी, तै अपने ससुररिया वाली बजरिया में काहे जात है? अरे अम्मा, हमरे बूढ़ा के पहचान के दुकानी बा हियाँ। हाँ, हमें चिन्हत है दुकानदार, उनके मेहररुओ चिन्हत ही। बढ़िया दाम पे मिली जाए वहीं, यही क मारा चलत हई। भूखा पराई जाए बहिनी, जब केहू तोहरे ससुररिया का देख ले त काव कहे? चुप रह तू माई, काव कहिहे काव? अरे नाही बहिनी, तोहार बुढ़ऊ उढ़ऊ बाजार बाजार आए हुए देख लिए तब का होए? हाँ, तै टेंशन ना ले, बुढ़ऊ के डरी नाय ना, बुढ़ऊ बाजारे नाय होते। ना बहिनी, अपने बजरिया में तो जान पहचान के दुकानी रही, शादी ब्याहे सब गहना गुरिया वहीं से खरीदी थी हम। हियाँ भाव ताव कइके वहीं खरीदी दीती, तू नहकइ हियाँ अपने ससुरारी वाली बाजार में लइके चलती है। ए अम्मा, ते बैठी रहू, बोलू ना, बहुत जरूरी काम से चलत हई हियाँ। बहिनी, हम तो डेरात हई तोहार बुढ़ऊ उढ़ऊ कहूँ भेटाई गे तो का होए? अरे अम्मा, बुढ़ऊ के टेंशन ना ले, बुढ़ऊ के टेंशन नाई ना हमें, सगरौ टेंशन झिनकुआ के बप्पा का बाय। हाँ माई, वनही के चौकीदारी में चलत हई हम अपने बाजारी में। आज बाजारी के दिन हुअबइ करे, अब हम नैहरे चली आए हई तो खूब मटर गश्ती मारत होइहैं, घूमत होइहैं केहू का लइके। एक मारा चलत हई जौने उनका रंगे हाथ हम पकड़ ली। जा बहिनी, तुहू जैसी बाटिउ। ए माई, तै जानती नाय, काली जब हम आवे लागेन है, त एक्कौ दाई मजाल बा कि रोके हुए झिनकुआ का बाप। तब्बे, तब्बे हम जानी गेन माई कि दाली में कुछ काला बाय। अच्छा चला बहिनी, तू जाना तोहार काम जाने, मुला चला हाली हाली जल्दी जौने लौटा जाए। से अम्मा, बस पहुँचइन वाली है 2 मिनट, वह देखा दुकनिया देखाती बे। रह जा बहिनी, धोतिया वोतिया से मुँह ढाँक ली, जौने केहू चीन्ह ना पावे। जा माई, हेलमेटवा लगाइन है, हेलमेटवा अब्बे और नीचे कैली हूँ, मुँह ना देखाए, हे झूठे परेशान है। ए, यह देखाई गे दुकानी अम्मा, घोंचू सराफा एंड वस्त्रालय। उतरी यहीं बहिनी, उतरी। ए, रह जा माई, रोकाई दिया पहले गड़िया नाय कूदी जाता। अरे लिया खा खा, अबहीं एक्को पत्ता नाय चुकाई भाई, लिया एक पत्ता और बनवाई लायन। अरे रहाई दिया, केतना खाई ली हम, अब का तू खाई लिया। ए बहिनी, वहरिया कहाँ चलत है वहरिया? तो तोरे गउँवा क वरिया रहिया जात है। ए माई, तो चुप रह, बैठी रहो खाली बस। या बहिनी, तो तोहरे गउँवा क बजरिया होए। अरे हो देखो माई, हो देखो। कहाँ रे बहिनी? अरे वह देखो अम्मा, पच्छू कोनवा, वह देखो, हमें लागत बा झिनकुआ का बप्पा हुए। नाही बहिनी, गवैया तो पैजामा कुर्ता पहिरा थे, उ तो पैंट बुशर्ट पहिरे बा। हाँ माई, यही से कंफ्यूज हुआ था तिनची तिनची। लेकिन माई, मुँह हमें एकदम ओनही खान लागत बा। अच्छा बहिनी, तोहरे विश्वास नहीं ना तो चला देख लिया। हे लेनी। माई, ठीक से बैठी जाओ, हेलमेटवा लगाई ले, जौने मुँह देखाई ना। अरे के हुआ राजू, दतियाए लेहे चला आवत है, देखात नाई ना? भाई और कहूँ जगह नाई ना गाड़ी खड़ी करे, हमरे ऊपर ही बाटे। अरे चुप रहा मनसेधू, ना हुए, मेहरारू हुए, मेहरारू। हाँ तो मेहरारू हुए तो का भवा, मेहरारू हुए तो का, चाहे जेकर ऊपर पइहे गाड़ी चढ़ाई दई है। तो चला छोड़ा हटावा, चटवा खा नाई तो चटवा बसे रह जाए। जत्तरी मेहरारून का भला हुए, मारा थी मूड़ खराब कई दिया थी ये मेहरारून, जब से गाड़ी घोड़ा चलावे लागी। जाए दिया, छोड़ा हटावा, का टेंशन लिया था? हाँ, अब तू कहत यहाँ तो फिर हटाइन दिया था। छा मुँह झौंसू, तुहका भगवती माई पकड़ के लइके आ जाए। का भतार काटो का बाजार घुमावत है, चाट खवावत है। देखियो माई, देखियो, हमें पहले न शंका रही। हाँ, इनके ऊपर हमें एक्को पैसा का विश्वास नहीं रहा, यही का मारा हम आयन है। हाँ, तो बहिनी सही कहती रहे रे, एकदम बतिया सही रही। बतावा माई, कि तो उतर के यही बाजारी में इनका 50 गारी दी। अरे नहीं बहिनी नहीं, बड़ी बदनामी होए, ई कुल काम ना करा। अरे चुप रहु माई, हमार खून खौलत बा, तै कहत है कि बदनामी होए। अरे खा तू हाली हाली, अबहीं वह उतना नाई चुकाई पाई। खाती है एक पत्ता लइके और खड़ा है। अरे केतना खवाउबा, गरम गरम जलेबी खवाया, छियना खवाया, रसमलाई खवाया, अब चटवा खवावत हया, आखिर केतना खाई ली हम एक दिन में? आही रे मोरी मैया, अरे मोरे बापा, देखत है रे माई, सुनत है माई। अरे चुप रहो बहिनी, चुप रहो, और सुन पहले। अरे तो बहुत दिन के बाद अब आज मौका मिला बा, न मटकी अपने नैहरे गई हुआ थी, न यस सुनहरा मौका मिलत। अरे मोरे बापा, ये मना कहत बा माई के ओकर भतार काटी चुरकिया पकड़ के उखाड़ ली। चुप रहो बहिनी, चुप रहो बहिनी, कुछ ना बोल। अरे आ मोरी मैया, अरे माई, ई दसा देखो। आ भरे बहिनी। अरे माई, जवन पैंटवा बुसटवा हम सियाई के धरे रहे ननकी ताई, करवा चौथिया पहिने के ताई, उहई पहिर के एका भतार काटी घुमावे लाया है। आही रे मोरी मैया, अइहे त बौराए गए बहिनी, एकदम ऐसा नाई इनका हम जानती रहन। माई, अब हमरे बर्दाश्त नाई ना, अपनी आँखी हम देखी नाई पावत हई। अब हमका कुछ बोले ना, ते बैठी रह चुपचाप बस। अरे खा खा, चटवा खा, वही चाउमीनियो तो खाए के बाय। अरे रहाई दिया, केतना खवाउबा? गाँव आव कक्को मेहरारू देख लेइहैं अगर ना, त तोहरे मटका से बताए देइहैं, त मटका बड़ी गति करिहैं तोहार। अरे चुप रह तू, अकाई मटकी का नाव ना लिहियो, अकाई नउवे लिया तो भरे में हमार मूड खराब होइ जात है। अच्छा, जा तोका भगवती माई हेंगाए के लइके चली जाए। आई हमार हेलमेटवा ऊपर करता। हे भगवान, चाउमीन खाए कहि दिहन त मुँहे बाय दिहिउ। ला आज चाउमीन खवाए बिना जाए न दियब तुहका, बहुत दिन पे मिली है यू। अच्छा ज्यादा ना हैरान हुआ, अब चटवा त खाई लिया। देख काव भा हो, काव भा, एकदम हक्का बक्का भई है यू। ई मो, मो, मो कावा हो? पाछे देखा, पाछे देखा, पाछे। पाछे देखी। वाह रे दमाद जी, वाह। तुहका अस नाई जानती रहन हम। अब बाप रे, मटकी त नैहरे गई रही, फिर बुलेट उलट लइके कहाँ से फाटी परी दादा? हम जानती रहन है, हम जानती रहन तू कौनो न कौनो कारनामा जरूर करत होबा। तब्बे हम तोहरे सीआईडी मा आयन है। तू का समझे रहे, हमरी आँखी में धूरी झोंक देबा? तब किता ई कंटपरिन भतार काटी रहे, किता हमहिन रहब। अबले कुछ नाय बोलेन ना, लेकिन अब हमार तमाशा देखे। छट्ठी के दूध ना याद कराए दिहन तोहरे दूनो जने का कि त हमारा नाम मटका पड़ाइन नाय। हाँ।